सारे आए के करिक्का, ना बे मार डारी, आए के भाग जाओ। पकड़। बताओ, समइयो 10 बज गए, अभी पता नहीं कहाँ सोवत ही, और अबहीं तक चाय पानी भी नहीं मिला। बड़ा यार हमार दिमाग खराब करे ही कि भाई वल्ली नहीं, तबीयत वबीयत एकर खराब होइ गए। लाओ गोहरा के देखी तो भैया। ए फुलझड़ियो, का करत ही तै? आखिर का बात है? चाय वाय नाई बनी? चाय वाय कहाँ बनाई? जब कुछ घर में रही तब तो बनी ना। लकड़ी है, ना कंडा, ना गैस है, कैसे बनाई? कुछ लकड़ी कंडो नाई है? कुछ ना, देखते ना है कि कुछ चूल्हा वैसे परा है। जब आप कह रहे तो अपन कपड़ा वाला तो बाहर के बनाई दी चाहवा। ये तो बात ठीक कहा थी, जब जलावे वाला कौनो चीज नाई है, लेकिन का करी, पैसो तो ना है, गैसो भरा ली, मोदी बाबा दिया रहे जब। घर में बैठा रहा, जब लकड़ी कंडा लागो तो तू बीमार रहा तो हरदम। अच्छा। लकड़ी वकड़ी जंगले उंगले जाए के नाम ना लेव, हाथ जोड़ी। ये का है? हम तो न जाब भैया। ई काहे जंगल में काहे नहीं? अरे हम जैसे फॉरेस्ट गार्ड वोट कर देखी तो मारे डर के गाड़ी फाटत है हमार। अब तो सुनी थे कि पुलिस लोग वही में आवे लागे रखावे में। जब ना लइबो लकड़ी कंडा तो घर में खाना ना बन पाई, जाने रे। तो हमरे बस के बात ना है भैया, हम ना जाए पाई। हम कही थे ना कि आखिर दिना भर बैठा रहा तो और सथवा में लपेटुआ तोरे दिना रतिया घूमत है। तो तोहार पड़ोसी ना हो तो वही बलाए लियो, चला जाओ जंगल का लकड़िया ले आओ काट के। लपेटुआ के बलाए ले जाए? तब का करा, बलाए लियो तो तोहार आ यार दोस्त हो, रतिया दिना तू वही सथवा घूमत है तो ओका नाई बलाए पावत हो। तो जाए के परी भाई, ओका देखब घरा है कि नाई है, साथ चटना है, होटले होटले चाटे चला जाता है, तब 4 घंटा घूम के आवत नाई है। आखिर तो जाओ देख लियो ओकरे घरा हुए तो चला जाओ लेके बलाए के। ठीक है, तब परेशान ना हो, जाई थे घरे देख ली, पता नहीं घरा मिलिन जाए। हाँ, जाओ देखो। के जाने मिलिन जाए। हे भैया, लपेटवो, लपेटवा, हे लपेटवा, ई सार मरुआ तो नहीं, नहीं जानो जिंदा है। लपेटवा। हाँ भैया, बताओ। अरे उठ यार, तहिस काम रहा। का भे भैया, कहाँ? अरे यार, का भाई, काहे वल्ला इस तबीयत नहीं ठीक है भैया? नहीं, तबीयत सही है भैया। देख लियो, इतना टेम होइ गवा। और लकड़ी कंडा हमरे नाई रहा यार। हाँ, मेहरारू आई ही, चार बात बोल के गई ही। और वही मुँह पर कुकरी नाय मुँहती सी, चाय पानी नाय मिला, अब का तुमसे बताई। लकड़ी के वजह तोहरे चाय नहीं बना। हाँ, नहीं बना। और यानी दोनों जने बराबर होइ गए, हमहू ठन ठन गोपाल हन बिना वैसे। का तोहरे ना है? हमरे लकड़ी ना है दोस्त, तो ये हम कही थे ना कि लाओ ना हुए, चली दोनों जने लकड़िए काट लावा जाए यार, भाई 2-3 रोज के लिए फुर्सत हो जाए। आओ चल, तब चली काट हाँ, चलो दोस्त। हाँ, चल जंगल। हाँ, चलो। चल। हम हुई ये सोचा रहे। टंगरिया ले लो। हाँ, कि जाई। टंगरिया ले लो, चलो। चल भैया, हाँ, चल, चल। थोड़ा जल्दी काट के लौटे खे, ऐसे कि मौर्यागंज जाए खे। मौर्यागंज जाबे, हाँ? हाँ, थोड़ा चलो, चलो। यादव, यार, एकदम जंगलवा तो एकदम खतम होए नकचान यार, एमा तो कुछ देखाते ना है पेड़ ओड़। साहब, पूरा काट डारी नहीं, आवाज मिल गए तो मारब गांड कट जाई साले के। अरे यार, तो कैसे रखावत हो मर्दे? पेड़ कटाई देथो। साहब, का करी, आई थे, रखाई के आपन चला जाई थे यार, वार। नाई मिला था कबो, लेकिन आज तो मिल गई है साहब, कहूँ ना कहूँ। चलो ठीक है, चलो देखा जाए तो। हाँ, का जाए साहब, पूरा लकड़ी भर तो कट गवा है, लेकिन अकेले गांड फाटत है डर के मारे। इतने घने जंगल में यहाँ हम कैसे आए पाइब, अकेले रखाई पाइब? भेज देबो हुआं से, और ना कुछ रहता है, एक ठो लाठी से काम चलत है। तब यार लाठिया तो चाहिए, पब्लिक का मारे थोड़ी ना है। तो साहब कितना डरवाई है, देखो, अकेले दुइ तीन मिला मिल जात हैं। सरकार अपन का पर्यावरण के रक्षा करे के लिए रखे है, ठीक है, कोई मारे के लिए ना रखे है। तो डर से तो भागे चाहिए, लेकिन का करी, हमसे बड़ा दबंग रहत है कुल। चलो देखा जाए। चलो साहब। दबंग के ऐसी तैसी। चलो साहब, चलो। लपेटुआ रे। हाँ, बोल भैया। तनी भर जंगले में होशियारी से रहे। सुने नहीं के जंगलवा में यहाँ बंची द्वारा आया है। हाँ सारे, तोरे अक्किल ना है तनिक भा? का और अक्किल ना है? इतना बड़ा हो गयो, हेड़ा का अक्किल है तोरे कि ना है? कौन अक्किल ना है रे? एम्हा सार बंची द्वार है कि मजुआर है? हाँ, हाँ, मजुआर यार। हाँ। ये बहुत बढ़िया मौसम है यहाँ का, जंगल है, ठंडा ठंडा हवा है। एक काम है कि रुकी थे, थोड़ा घूम टहल लिया जाए। ये सब मौसम देखे के नहीं मिलत है, ऐसा जौन यहाँ के प्राकृतिक नेचर है, बहुत अच्छा लगत है। मौसम तो बहुत बढ़िया है, यहाँ का जौन है आबो हवा भी ठीक ठाक है। शहर में ये सब देखे के नहीं मिलत है, लोग वहाँ बाटली बाटला लगाए घूमत है, ऑक्सीजन के कमी हो जात है वहाँ। तो बाटला काहे ना लगाई है भैया, वहाँ प्रदूषण दुनिया भर है। बहुत अच्छा लगा, आनंद आइ गया। आओ। चल भैया, लपेटुआ कोनो देख के पातर काटो कि कोनो उठा ले चला, ले चला जाए। हाँ, अभी हम ताड़ लियो भैया, अगर जोन ये हम तो कहीं से काटो तो से पातर देखा है। और उठा ले चलबो ना, ये बिला है। अरे। यह दे, यह काट लियो हम। ये है? हाँ, बोल। यह काटे जाए। हाँ, काट। और तनी त देखा करे, सुने नहीं रखवरवा यार, अबकी बहुत हरामी आइ गवा है, मारत मारत गांड़ लाल कइ दिया। हाँ यार, ते सही कहे, ओकरे सथवा में एक ठो करिया करिया बंदर है। अरे ओ करिकने कहा था। हाँ, मारत मारत हगाई लियत है, उधर हरामी है। ठीक है, बस तो देखा कर, हम शुरू करी थे। हाँ, ते शुरू कर, हम देखी थे, आई जैसे हम बताई। हाँ, चल, चल, ठीक है। हाँ, ठीक। देखा ऐसा मत करो मेरी जान। यादव। हाँ साहब। यार देखो, ये सब काट डाइन यार, छोट छोट पेड़ है, बताओ अभी साला कई दिन का है? का करी, अकेले हिमा आवत रहन, रखावत रहन, कहाँ पकड़े पेड़वा बैठा रही हम? ये महीना डेढ़ महीना के पेड़ है, बताओ, कल काट डारी। ले ली, चलो साहब, चलो अगवा देख लियो साहब। ये मना कहा था ना, मिल जाए तो कि इनका हड्डियाँ तोड़ रही हम। साहब चलो, कसम अब तो दम होइ गया, गांड़ काट देबे मार के। चलो। चलो। हाँ, बस काटे रहो तो गिरही वाला। हाँ, हाँ, देखे ली थे, देखे ली थे। यादव। हाँ साहब। कहीं पेड़ कट रहा है यार। हाँ साहब। चलो, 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 जल्दी चलो, चलो। हाँ, बोल भैया। देख ले भैया, घूम के देख, कौनो आवत तो ना हुए, नहीं तो पकड़ जाओ, अभी पेला जाओ। हाँ, रुक जा, देखी थे। देख ले, देख ले, बताओ हम। हाँ, ठीक है। हाँ। यादव, चलो जल्दी। आइ गया करिक्का, ना बे मार डारी, आइ गया, भाग गया। पकड़, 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 ले चल, ले चल। अरे साहब, गलती हो गई। अरे साहब, छोड़ दो, छोड़ दो साहब। अरे, अरे साहब, अरे, अरे साहब, अरे, अरे साहब, उठ साले, उठ, उठ, खड़ा हो, उठ साले। अरे साहब, साहब, रुक जाओ साहब, चप्पलवा तो पहन ली। अरे काटा कट जाई साहब, चप्पलवा तो पहने देबो। लकड़ी कटबो है? नहीं साहब, हम नहीं काटे रहे, नहीं हुए। हम नहीं काटे नहीं साहब, ये नहीं काटे नहीं साहब। लपेटुए काटी सी साहब, हम नहीं काटे। क्या कर, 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 हम नहीं काटे नहीं साहब। लकड़ी कटबो? हैं? लकड़ी कटबो? लकड़ी कटबो? अरे नहीं, नहीं साहब, नहीं साहब। अरे साहब, अरे नहीं लपेटू हुआ। अरे साहब। बान्हो का, बान्हो, बान्हो। अरे मार डरबो साहब। ले चलो, ले चलो, रेंजर ले चलो, ले चलो, ले चलो। उठाओ, पकड़ो। यही करते ला रहा सर। अरे सर, हाँ? तू ही बिलवायो। तू ही बिलवायो सर, हम का बिलवाए? ऐसे कहा जाता है? अरे बाप, अरे गाड़ी जमा टूट गई साहब। इतना बड़ा टेंगारी लिया, देखो। चलो, ले चलो, ले चलो, ले चलो, ले चलो। चलो साहब। चल, चल, चल। अरे मार डरबो साहब, खइया मा ढकेल देबो कि गोड़ हाथ टूट जाए। थोड़े। ए साले, तो पैंट नीचे, ए साले, ऊपर मारो ना, मारो, मारो, मारो। सारे तोर पैंट में खुल गए। मारे डेढ़ के मारे। साले, तोर पैंट ना खुला था। अरे साहब। साहब। का है? हम जल्दी खोल दे, हम जा, हम जा। भाग जा रे। भाग जा, हम। जे हग गए तब आई। अरे बे, खोल दे, भाग जा यार। नहीं, हग गए तब आई साहब। तो सुन के। कहाँ जाबे? बड़ा हरामी हो बेटा। साहब, ये साहब, ये हगासा हो गया। हगासा नहीं, अब तो भाग जा यार, छोड़ दे। अब पैंट भाग गया। अरे हम ऐसे बहुत देखे नहीं, नहीं लोग का। हम पैंट अब भाई, जाए हके बहानो भाग जाए तुरंत है। तब ना हो साहब, हमें जाए हगाई लाई। कहूँ ने, खुद खड़ा रहा ना बे। तू ही धोक पर ही साहब कहूँ हग मारिस तो। ये तो पैंट जो है ना। तब हगासा है, कहा थे छोड़ दे, काहे ना छोड़े तू? ये नहीं समझ में आवत है हम तोरे। ना मारे साहब, हम बहुत निबरिया हम। निबरिया हो, निबरिया हो। पेड़ काटे रे समझ में ना आवत है कि तोने पेड़ से नुकसान होत है। नहीं तो ये काटी, नियम काटी। हम नहीं काटे ना कम से कम पेड़ लगावे के चाहिए तोरे लोग के यहाँ, पेड़ काटत हवा। पेड़ लगावे तो काटत हवा। साहब, हम कौनो मेर छोड़ो, चला जाए, हमरे हगसवा नहीं बर्दाश्त हो। चुप्पा खड़ा रहने, बतना मारो कि सही हो जाए। अब भाई जब आगे सब होश हो जाए तुरंत। तब अगली। साहब मोती मारी सी। ये अगली। साहब मोती मारी सी। ला डर से तारी बेल्टवा। जब साहब अब का करी बताओ। अब भाई जौन लागे सब होश हो जाए तुरंत है। लपेटवा। हैं? हम अगब सारे। तब हग ही और का करबे? चल, चल। ले चलो इन्हें सारे के, ले चलो। ले चलो साहब। चलो बंद करो। चल उठाओ, बहुत लकड़ी काटिन है चल सारे। ले चलत है, चल हग मारे। चलो थोड़ा जंगल का निरीक्षण कर लिया जाए, घूम लिया जाए, बहुत अच्छा मौसम यहाँ लागत है। ए साहब, ई कैसे चलो। बंदी बनावे ला आवत है हो, दो तीन मिला कहीं हम। साहब लोग। ढकेलो ना हाँ, साहब। बताओ। ई काहे पकड़े हो भैया इन्हें सबका? अरे, पेड़ काट रहे हैं कुल। पेड़ काटत रहे? हाँ। नहीं साहब। के हो आप लोग? अरे, हम सब लोग जौन है, हाँ। एनजीओ से आए हैं। कौन सा एनजीओ? पेड़ लगाओ, हाँ। जीवन बचाओ। अच्छा। हाँ। साहब, महीन महीन से झुरा न रहा पेड़वा, वह काटे न साहब। हरियर पेड़ काटे वो बतायो बे। बाहर एक नाय रहा साहब, आज खाना नाय बना रहा घरे। क्या हरामी साले? अरे बाहर एक नाय रहा, मोदी जी, मोदी जी गैस सिलेंडर सबका दे दीनी। तो पैसवा तो चाही। गरीब मनई के पैसा कहाँ रही साहब? तो झुरान लकड़ी बीन लेते जंगलवा में, हन गिरा परा। तो झुराने रहा साहब, तो वही कहन ला थोड़ा बटोर ले जी काट पीट के। ए, इतना मोन मोन लकड़ी काटे नहीं, बहुत बहुत बुरा काटे हैं, पूरा पूरा जंगल खत्म कर दीन है। काटो ना। हरा नाहीं काटे। मनाही है, हरा पेड़ अगर काट देबो तो जौन है बहुत चलो साहब, लेके चलो। कुछ ना, ले चलो, इन्हें बंद करो। नहीं साहब। ऐसा है। देखो, हरा पेड़ ना काटो, इससे जौन है पर्यावरण दूषित हो जाता है, ठीक है? तो हम सब लोग का ई सलाह दीत है, समझाइत है। हाँ साहब। कि पेड़ लगाओ, जीवन बचाओ। हाँ, हाँ, सही है। अपने जीवन में कई पेड़ लगाए हुए आज तक? पेड़ तो एको नहीं लगाए साहब। तब कैसे काटे चला आयो? तो साहब, एक ठो अमरूद लगाए ना। अमरूद लगाए है? हाँ, हम तो जम्मे तो छोड़ ही अबे साले। छोड़ देबे? छोड़ देबे? अबे बेवकूफ, काटे कितना है, का बताओ? कहाँ नहीं काटे नहीं, हम नहीं काटे नोटन। हम नहीं काटे नहीं साहब, झूठे कहते हैं, घर लेटर रहन बलाए लावा रहा हमने। सुनो, तोरे लोग। हाँ। जितना जने हो, दोनों जने, दोनों जने के समझाई थे, एक शर्त पर छोड़ा सकी थे तो। हाँ, बताओ साहब, कौन शर्त है? हम अरे बताओ नहीं, माने के परी। मानब साहब, मानब, जुरते मान जाब, लेकिन छोड़ाई दियो साहब। तो कसम खाओ आज से कि कम से कम 20-20 पेड़ लगइबे। हाँ, कसम खाई थे हम 20-20 पेड़ लगाए। अगर जमीन नाई है, हाँ, तो ग्राम समाज के जमीन में कब्रिस्तान पर कहूँ 20-20 पेड़ लगाए के ओकर सुरक्षा करो कि बड़ा हो जाए वो। ठीक है साहब, चलो हम लगाए दिए 20 पेड़, वहाँ का है। साहब, एक काम करो, इन्हें लोगन छोड़ दियो। अब जंगल में दिखाई न पड़ो, ठीक है? ठीक है साहब। और दोबारा देख लेना तो इतना मारब ना कि तोहार दिमाग में सही गुह निकरी आई। ठीक है साहब, हम ना आई जंगल में और का। साले हम रखा रखा तो हमने का हालत खराब है, तो काटत काटत नहीं थकत हो। हम एक आज ही ना पहले दिन साहब, कई रोज से काटत रहे। नहीं साहब, कहियो हमें देखे हो काटत? तू साले हरामी हो। का हरामी हम साहब? काट काट के लेके जाबो घरे, तू ओका काहे बला लेके आए? हम नहीं, वो बुलाए के लावा रहा हम। अच्छा राजू साहब, अब ये सब लोग आज से जौन है पेड़ काटे ना आई हैं, तो आप एक काम करो कि जैसे हम सब लोग के कहे से एक बार इन्हें सबका बकस दियो। अगर जो आइंदा है फिर ऐसन हरकत करत हैं तो साहब छोड़ दी। सब लोग जेल ले जाओ, बंद किया, मुकदमा कर दो, मर्जी के जो। ठीक है, छोड़ दो, लेकिन अब दोबारा पेड़ काटत दिखाई ना पड़े एको जने। हम दिखाई ना दिया आज के बाद अगर दोनों जने कहूँ जंगल में दिखाई पड़ गयो तो गांड काट के छोड़ा। हाँ, हाँ रे, चला कलिया, इकर इक्का हरामी देखात है, अब ना आवा जाई। तो साले, नहीं साहब, नहीं साहब, का ना छोड़ा जाई। नहीं साहब। जाए दियो, बदतमीज है, जाए दियो। चल, चल, चल साले, चल। चल, अब भाग जा साले, भाग जा साले, भाग जा। बताओ यार, पर्यावरण से इतना नुकसान होता है और लोग पेड़ काटा नहीं छोड़ते हैं। पेड़ लगाओ, जीवन बचाओ, पर्यावरण का स्वच्छ बनाओ। चलो, आप लोग का काम बहुत बढ़िया है। तो आप सब लोग सपोर्ट करते रहो। हाँ। ठीक, ठीक। और लेकिन लोगन का ज्यादा ज्यादा समझाओ, ठीक है, कि पेड़ लगाओ। बिल्कुल। हाँ, ठीक, पेड़ काटे ना। ठीक, नमस्कार साहब। नमस्कार, नमस्कार।